भाई लोग, काल गा रहे बराते, देखा है हमार गाड़ी भइया, बरतिया सबहीं के अउतइ है, अबहीं घरौ नाहीं पहुँचा है। भइया, हम त कहित है गाँव के शादी में भइया बफर सिस्टम ना होए के चाहे यार। गाँव के आदमी बड़ा हड़पेल होत हैं भाई, कौनो चीज एकदम अति कइ देत हैं। काल देखा भाई साहब, रच के लेट होइ गए ना, नेबुआ एक्कौ नाहीं मिला भाई। एक मिला देखे ना, सात नेबुआ कटिंग लेहे रहा भाई, और हमरे पास एक्कौ नेबुआ नाहीं रहा। उहे गुस्साने भइया हमहू गए गुलाब जामुन के लाइन में लग गए भइया, चार गुलाब जामुन ले लिहा। हम कहे आवा सरऊ घरे तोहे बताइत है। एक जने आन कहतन, "कहो चंदे भाई, चार चार गुलाब जामुन?" हम कहे, "तोरे बाप का खात है का रे? हैं? जब एक्कौ नेबुआ हमें नाहीं मिला, तब केहू जने नाहीं बोला कि हाला एक नेबुआ ले ले, हैं? पच पच फारी नेबुआ सारे एक एक मिला पियत हैं।" जाने भइया, अति कइ देत हैं यार, शादी बियाह में कौनो आइटम कौनो ढेर रेल देत हैं, केहू के मिलबे नाहीं करते। वही भइया गुस्साने झगड़ा मार होइ गई भइया, गाड़ी उठाए चला आए, जाना घरे जात है अब।